तो बोला अवसानी मैया की जय हो। अच्छा तो जीजी, पूजा पाठ तो होइन गवा, अब अवसान माई के एक ठो गीतिया गाई दिया। हाँ जीजी, बड़े भाग से अनसुईया माई के पूजा में सब बैठे के मौका मिलत है। और जब सब जनी बटुरिन गए हो, तब भाव भजन करा कुछ देर, तब वही लागे पूजा पाठ खतम हुए। अब भौजी गावा। हमरे नंद के बियाहे में गए रहू हमरे घरे, बढ़िया गौनई गाए रहू बियाह गीत, सब अबहीं तकले बखानत हिन। और एकदम लहराई डराई रही हूँ, सब खूब बखान करत रहिन कि हे फलानी भौजी बहुत बढ़िया गावत हिन, बहुत नीक हइन। अरे बहिनी का बताई, तोहरे ससुरारी जेतना गई नाई रहन, ओतना तो हमें जान लिया भारी परि गवा। हरदम जेहिन हुआ उहै भौजी, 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 भौजी। ई बा बहिनी, सब बड़े प्रेम से बोलत रहे, यही के मारा नीकौ बहुत लागत रहा। ई तो बात सही कहू बड़की जीजी, जहाँ मनई प्रेम से बोलत है, हुआँ तो हरदम हरदम जाए के मन कहत है। का बहिनी, सब एकदम हाथों हाथ लेहे रहत रहे कि बहुत मोहाथिन इनके ससुरारी के मनई हमका। अब की फिर कुछ परे बहिनी, तो फिर बतायो, अब की फिर चलबै। हाँ जीजी, अगले महीना में हमरे देवर का बियाह बा, 12 तारीखिया का, चली जरूर। अरे बहिनी, ये महीना में तोहरे नंद का बियाहवा किहिन, और वही महीना में तोहरे देवर का बियाहवा निपटाइहैं। यक्कै साल में दू दू बियाह। हाँ जीजी, अब दोनों जने सयान होइ गए हैं, पढ़ाई लिखाई पूरी होइ गई बाटे, अपन ये कंपटीशन का तैयारी करत हैं, तो बढ़िया रिश्ता भेटाइ गा बाटे साइत सगुन से, वही मारा होइ जात बा बियाहवा। लेकिन बहिनी, तोहार बुढ़ऊ केतना कमात है कि जौन एक महीने में दू दू बियाह कइ लियत है। ये देखत यह बहिनी, एक्कै बियाह करत करत एकदम अखिया उज्जर होइ जात है। अरे तो जीजी, हमार बुढ़ऊ सरकारी नौकरी नाय करते। अच्छा, तब्बै तो बहिनी, सरकारी नौकरी वाले तो बहिनी चंदिये ही बाटे। सलिया भरे में चाहे चार चार बियाह करे, उनके सबका कवन दिक्कत। और का हो बड़की जीजी, सरकारी नौकरी वाले को लोनवो मिल जात है ढेर ढेर, चाहे जब चाहे जेतना लोन निकरवावे। और का बहिनी, अब अपने सबका पचासों हजार लिए के रहे लोन सोन, तो दौड़त दौड़त एक महीना बीत जाए तब कहूँ लोन मिले। अब तो कहत है बहिनी कि कलुआ खूब मन लगाए के पढ़ावा लिखावा, तौने पढ़ लिख के अफसर बने। अरे बड़की जीजी, जब उ दहिजरा के पूत अपने नाय मन लगाए के पढ़ते तो हम का पढ़ाई? हम तो कहबे करी थी हरदम पढ़ा करो, लेकिन उ कितबिया खोले को कहे माने ही नहीं कहत। अरे बहिनी, जब ध्यान देबू लड़का के ऊपर, डांटबू, डांट के बैठबू, तब पढ़िहैं, ऐसे न पढ़िहैं। एतना डांटी बड़की जीजी, डांटत डांटत हमारा मुँह पिराए लागत है, जानियो, एकदम ऐसे कचुआई गए है। एक तो जीजी ऐसे इतनी शादी ब्याह सीजन चलत बा, चारी वारी बाराती आवे, चारी वारी नेवता हुए, कहूँ भंडारा हुए, रोज वही नेवता में पहुँचा रहत है। जाए नेवता खाए, तब के डीजे पर नाचे राती भर, तब के आए सोई जाए, किताबी तो दर्शन ही नाय करत। तो ई बतावा तोहरे सब जनी, हियाँ आए हऊ दुरदुरिया चबाए, माता रानी के भाव भजन करे कि दुनिया भर के पवारा गावे? ए नहीं तो नाय कि अवसानी मैया के कौनो बढ़िया गवनई ववनई गावे, बैठ के अपने अपने घर का कहानी बतावत है। ए जीजी, हे शुरू नाय करती हूँ। महिमा तोहार बाबा खानी है अवसानी मैया, महिमा तोहार बाबा खानी है अवसानी मैया। हे हो अवसानी मैया, हे हो अवसानी मैया, महिमा तोहार बाबा खानी हो। अरे मोरी बहिनी, का बताई बहिनी, ऐसे इतनी जोखमवा एतना जोर साट लेहे बा, गटैया नकुनवा एकदम कनवा वनवा कुल एकदम बंद होइ गा बा जैसे। हाँ बड़की जीजी, तब त हम कही तोहार अवजिया कैसे चेंज होइ गए। यही के मारा बहिनी ऐसे इतनी ठंडा पानी पीबे नाय करित, वह गरम गरम पानी पी थी, लेकिन जतना देर ले बहिनी पी रही थी, उतनी देर ले तिनची गटैया साफ ही रहत है। आ जहाँ बहिनी थोड़ी देर बीता, तहाँ फिर वैसे धई के साट लियत है। अच्छा गावा जीजी मजे मजे, तू एकदम गाई दिया, बदिया में हमारे सब गाओ। हे हो अवसानी मैया, हे हो अवसानी मैया, महिमा तोहार बाबा खानी हो अवसानी मैया। हे हो अवसानी मैया, हे हो अवसानी मैया, महिमा तोहार बाबा खानी हो अवसानी मैया। सबका तौ दिहु मैया धन दौलतिया, अरे सबका तौ दिहु मैया धन दौलतिया। हमहू का दिया तब जानी हो अवसानी मैया। सबका त दिहिउ मैया महला दु महला, सबका त दिहिउ मैया महला दु महला, हमहू का दिया तब जानी हो अवसानी मैया, हमहू का दिया तब जानी हो अवसानी मैया। महिमा तोहार बा बखानी हो अवसानी मैया। ए हे चटकीला बहिनी, अगरबत्तिया बार दिया, बुताई गई बाय। हाँ चटकीला जीजी, बार दिया। जबले पूजा हुए तबले धूप, अगरबत्ती और दिया ये कुल बुताए का नाई चाही। बार दिया, बार दिया, तब वही लागे गवने नहीं हुए। और का बहिनी, पूजा के टाइम पे दीपक ऊपक बुझाई नाई चाही, तगड़े में जलत रहे। ए जीजी, तू गावा, हम अगरबत्तिया बार दियत हई। सबका त दिहु माई दूधवा या पुतवा, सबका त दिहु मैया दूधवा या पुतवा, हमहू का दिया तब जानी हो अवसानी मैया, हमहू का दिया तब जानी हो अवसानी मैया। महिमा तोहार बा बखानी हो अवसानी मैया, महिमा तोहार बा बखानी हो अवसानी मैया। अरे हे चटकीला जीजी, अगियरिया किहू कि नाय? अरे हो देखा बहिनी, अबहीं त अगियरिया करबई नाय किहन। लिया बहिनी, सारी पूजा पाठ खतम होई गए, अबहीं अगियरिया नाय किहन माता रानी के। ये नाही जीजी, अबहीं कैसे पूजा पाठ खतम होई गए? जब पूजा मा से उठी जा, तब जान लिया पूजा खतम होई गए। अरे तो चटकीला जीजी, अगियरिया काहे के भुलाई गए? अरे भुलान नाय है दखिनहा बहिनी, अपने बिटियावा से हम कहे रहन सबेरवे कि बहिनी एक टूका कंडिया सुलगाई देहे चूल्हवा मा, चूल्हवा पोत वोत के, तवने अगिया होई जाए अगियरिया करे का, लेकिन हमरी जान भुलाई गए है। अबहीं थोड़ी देर भवा कंडिया सुलगवाए है, अगिया होई जाए तब अगियरिया करी। कौनो बात ही नाय, जबले कंडी सुलगती बा, अगियार नाय होत बा, तबले गवनैया गावत जा। हाँ, तो गौतू नाय ललकाओ कि खाली हमरे वाला सुनत जाबू, अपन वाली सुनौबू ना? गावा हो ललका जीजी, तू ही गावा। हाँ, बड़की जीजी बहुत ताना मारत ही। देखा कैसे कहती है घुघुटा हो, तू ही गावा। हमका कही दिहू, अब अपने नाय मन कहत बा कि लाओ गाय दी। ए बहिनी, पूजा पाठ मा ई कुल नाय करा जात, जवन नीक बेकार आवे तवन गावे के चाही। जेकरे याद हुए गावा, जेकरे ना याद हुए तो कौनो बतिया ही नाय ना। ए, नाही तो। ए बहिनी, अब्बे झगड़ा करे क हुए, बूढ़ा के झोटा पकड़ के नोचे क हुए, और गरियावे क हुए, तो देखा केतना जोरे जोरे टपर टपर बोलत हिन। अब गावे ताई बहिनी एकदम मुँहे बंद होई जात इनके सब जनी के। अरे बड़की जीजी, काहे बेइज्जती करावत है? बेइज्जती वाली कौन बात बा बहिनी, वैसे कमाए तू सब जनी करत हियो। अच्छा ठीक बा, तू सब जनी चुपाई मारे रहा, हम ही गावत हई। ए नहीं त। छम छम नाचत आवई अवसानी मैया, छम छम नाचत आवई अवसानी मैया। काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मुस्कानी अवसानी मैया, छम छम नाचत आवई अवसानी मैया। फुलवा दियखी मैया मगन भई है, कलसा दियखी मुस्कानी अवसानी मैया। फुलवा दियखी मैया मगन भई है, कलसा दियखी मुस्कानी अवसानी मैया। छम छम नाचत आवई अवसानी मैया। काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मुस्कानी अवसानी मैया। काऊ दियखी मैया मगन भई है, काऊ दियखी मुस्कानी अवसानी मैया। छम छम नाचत आवई अवसानी मैया। फुलवा दियखी मैया मगन भई है, फुलवा दियखी मैया मगन भई है, धरिया दियखी मुस्कानी अवसानी मैया। छम छम नाचत आवई अवसानी मैया। अबहीं चटकीला बहिनी अगियार किही तब तिनची तगड़े महकी। अब आरी बगल के मेहरारू सब जान जइहें कि कहूँ दूर दूरिया चबुआई जात बिया। अरे बड़की जीजी, जब एतना ही जनावे के बा, त एक दाई लगाए ना जाती खूब तगड़े में जयकारा। अब्बे सब खुदई जान जइहें कि दूर दूरिया पूजा होत बिया। बोला बोला अवसान मैया की जय हो। बोला बोला अवसान मैया की जय हो। अच्छा हे बड़की जीजी, गौनैया तो होइन गए, अब अवसानी मैया क ठू खिसवो कहि दिया, अपन पूजवा पूर होइ जाए। अरे बहिनी, एतना मेहरारू मा हमहिन हरदम हरदम खिस्सा कही, तोहरे सब जनी कहियो का ठू सुनाई दिया करा। जहाँ हम जाई थी, तहाँ सब जनी हमहिन से खिस्सा सुनावे कहा थी। जवन उहे पुरान धुरान हमें आवत है, उहे सुनाई दी थी। अब केहू जनी तोहरे सब जनी कहियो सुनौती, तो हमहू कुछ नवा नवा सीखी थी। का त जीजी, जब आए केहू का तबे तो सुनावत जइहैं। सहुरवै नाहीं ना, खिस्सा उस्सा केहू कहबै ना करे, त का वही सुनइहैं? हाँ जीजी, वही के मारा त हम तुहिन का नेउतियन है कि जीजी अइहैं त खिस्सा उस्सा कहिहैं। बहिनी, पूरे गउँवा भर मा जेतनी मेहरारू है, केहू खिस्सा ना आवत अवसानी मैया का। ये ना जानतू जीजी, पूजा पाठ वाला चीज ना आए। अबे झगड़ा करे कहा, गरियावे कह दिया, तब भले आइ जाए। अरे ललका, केका कहत या, सबके बीच में तो तुहू हयू, जैसे सब बा वैसे तो तुहू हयू, तुहू तो ना कहियो सुनौतू खिस्सा उस्सा। अरे तो हमरे आवत हुआ तो हम बाकी थोड़ा लगाई, हम तो सुनौबे करी। इसे सबका जाना बहिनी। अच्छा ठीक बा बहिनी, झगड़ा ना करत जा, जौन हमरे नीक बेकार आवत बा हम कहि दिया था। जी कहा, बढ़िया खिस्सा सुनावा अवसानी मैया का। अपने दर्शक भैया बहिनी सुने और सीख लिए। तो जब दूर दूरिया माई पूजा करावे तो वही कहा है अपन। ठीक बा बहिनी, हम खिस्सा सुनावत हई और तू हुकारी भरी। ठीक बा जीजी। बहिनी, दू जनी रही देवरान जेठान, और दोनों देवरान जेठान रही अलगे अलगे। अरे हुकरिया भरतू बहिनी, हूँ हूँ करबू कि हम खाली कहते जाई? हाँ हाँ बड़की जीजी, भुलाई गए रहन, कहा, अब की भरबे। तो दोनों देवरान जेठान अस रही बहिनी कि जब बूढ़ा बुढ़ऊ खतम होइ गए ना, तो जेठनियो चलाकी रही। वो का किही बहिनी, जवन पक्का घर रहा, जवन कुल बढ़िया घर वर बना रहा, वका अपना लइ लिही, और अपने देवरनिया के दइ दिही एक ठो मड़ई। अरे मोरी मैया, कीला तोहार मन नाय लागत बा पूजा में। का थई हुकारी भरत, तू हुकरिये नाय भरती है। अरे हो देखा जीजी, हमरे तो समझाइन में नाय आवत रहा कब हुकरिया भरी। ए, जब बड़की जीजी खिसवा कहि के बंद करा करे, त तू हूँ हूँ करा करा। ठीक बा जीजी, अब की कहा, अब की भरबे। त बहिनी जेठनिया खूब चलाकी रही, आ काव किही, जेतना गोरू बछरू भैंसी गाय रहिन, वहू के लइ लिहिन, आ जेतना बढ़िया बढ़िया घर दुआर रहा, वहू के लइ लिहिन, आ कुल खेती बारी लइ लिहिन। का खेत बहिनी जवन बंजर परा रहा, जवने में कुछ हुआ जात नाई रहा, उहे अपने देवरवा देवरनिया का दइ दिही। बाकी बढ़िया अपना खूब शानो शौकत से रहती रही। ई दशा देखा बहिनी, ये तो जैसे सियार हुँआती है। अरे मनई खान हूँ हूँ करा, तू तो जैसे सियार भई है हूँ हूँ करती है। हाँ नहीं तो। हाँ जीजी, तू ही तो कही हूँ हूँ करा। ये तो बहिनी तिनची मनई खान हूँ हूँ करा, तू तो एकदम जैसे सियार हुँआई लागत हो। हाँ, तोहरे हूँ हूँ के चक्कर में हम खिसवे न भुलाई जाई। ठीक बा जीजी, अब कहा, अब की बढ़िया से कहा। तब बहिनी, देवरनियो एकदम गरीब ही रहे और जेठनियो कुल धन लइ ले रही तो अमीर रहे। जेठनियो बढ़िया खूब नीक नीक खाए, नीक नीक पहिरे और खूब शान शौकत से रहती रही। और देवरनियो रही बेचारो गरीब, तो बहिनी उहे जवन नून पसावन पावती रही, अपन आटा जुरत रहा, उहे खाती रही। ते ऐसे बहिनी दिन बीतत रहा। यह या बड़की जीजी ऐसे जेठानी हुआ थी। उनका बहिनी न राम करे जे चालाक निकरी जाए। त बहिनी जेठनिया खूब अमीर रहबे किही, त वनका हर बीफे का बलौआ आवे दूर दूरिया चबाए का। अब हर बीफे का बढ़िया नहाए धुआए के, सेंट लगाए के, मेकअप कइ के, सज बज के दूर दूरिया चबाए जाए जेठनियो। तैयार होइके जाए लागे तो देवरनियो के घरे जरूर जाए देखावे कि हम केतना नीक नीक पहिर के जात हई। एक झलक जाए देवरनिया खिया जराए के, तब वही लागे जाए दूर दूरिया चबाए। कावा ले जात रही ओका बेचारी के देखावे जरावे। तो ऐसे ऐसे बहिनी दिन बीतत रहा। हर बीफे का उनका बलौआ आवे, और वह हर बीफे का बढ़िया सज बज के निकरे और जाए दूर दूरिया चबाए के आवे। तो दूर दूरिया चबाए के आवे, तो अपने देवरानी खिया ना जाए लौट के कि जाई तिनची परसादवा दे दी बेचारी का। अहाँ, जब चली जाए अपने घरे। ऐसे ऐसे बहिनी हर बीफे को उनका नेवता मिले, और देवरनिया रही बेचारो गरीब, तो उनका केउ बलौबे ना करे। तो बहिनी जब जेठनिया जाए बढ़िया सज बज के देवरनिया खिया, तो देवरनिया सोचे कि अगर हमरे आज भगवान हमहू तिनची बनाए होते लायकदार, हमहू तिनची पैसा कौड़ी वाली होइत, तो हमहू सब बलौतिन दूर दूरिया चबाई का। आज हम गरीब है, हमरे पहिरे ओढ़े के नाय आटत, तो हमका केउ बलौबो नाय करते। हाँ जीजी, गजब हुआ थे। जे अमीर मनई रहत जीजी, वका सब पूछत है, और जे गरीब रहत है ना, वका केउ पूछत पूछत नाय। बाकी जे गरीब रहत है, वका ज्यादा जरूरत रहत है सहानुभूति के, मदद के, लेकिन केउ मदद वदद करत नाय आजकल के जमाना में। हाँ, तो उहे हाल बा बहिनी। तो अपन उहो बेचारी सोचे और वैसे मन मार के रह जाए, कहे चला कौनो बात ही नहीं, जब हमार नाय समय सही बा त नाय बुलावत है। ऐसे बहिनी दिन बीतत रहा। बहिनी समय बीतत बीतत एक साल होइ गवा। एक साल के बाद बहिनी एक दिन तक छोटका जवन रही उनके देवरनियो, वह अपन उहे दुआर मोहर बहारत रही। तो एक जनी आई गाँव मा के, कही कि बहिनी बिहान हमरे खिया दुरदुरिया चबाई लिहू, बीफे हुए। अरे बहिनी, एतना सुनते जब देवरनिया एतना खुश भई, एतना खुश भई कि का बताई। मने मन अवसानी मैया का बहुत बहुत धन्यवाद कहिस कि चला अवसानी मैया, कम से कम हमका बलवायु तो। वही लागे वनसे कहिन कि ठीक बा दीदी, बिहान हम आउब तोहरे खिया दुरदुरिया चबाए। अच्छा चटकिलिया, त रहाई दे हूँ हूँ करे का, हम खिसवा सुनाई दिया बहिनी, तोरे हूँ हूँ के चक्कर में हम खिसवा भुलाई जाबे। हाँ नाही तो जवन मेर बहिनी तू तो हूँ से कह दिया तू कि हम एकदम से खिसवा भुलाई जाई थी। हाँ बड़की जिज्जी सही कही। अपना तो कही जिज्जी हूँ हूँ करा, आ हूँ हूँ ना करी तबो कहा थी, हूँ हूँ करी तबो कहा थी। मैं धीरे से कहा हूँ, कहा थी हूँ। अच्छा जीजी, खिसवा बड़ा नीक बाटे, सुनावा सुनावा, अगवा सुनावा, का भवा? हाँ तो बहिनी, रात बीती, सबेर भवा, बीफे के दिन रहे, तो देवरनिया सोचत हइन कि अब तो खाना पीना बनाइन बहिनी, कुल मांजिन धोइन, कुल काम कई के छुट्टी पाई, तो कही कि अब चली नहाई धोई ली और चली जाए दुरदुरिया चबवाए। लेकिन बहिनी नहावे कैसे करे, उनके लगे एक्कै धोती रही, उहो फाटी रही बीचे बीचे में, और 2 दिन से पहिरे रही बहिनी, छाँटे नाई रही। अब का करी? अरे मली मैया, कैसे जाई रे बेचारी? दीदी, हमरे अगल बगल के धोती ना, अब पता ही नहीं अपन धोती। बहिनी देख, हम हो दीदी, लेकिन खिस्सा हुआ, खिस्सा अब कहाँ जा बुद्धि है? ये तरह देख के बाद अवसानी मैया का बलाई रही, तो कहीं हम जा जरूर, चाहे जैसे जा। अच्छा, तो घर का काम धंधा कुल निपटाए के अपन सब सुविधा करके गोरू बछरू घर द्वार अपन बंद कर दी, ओकर बाद बहरिया करी। त कही कि अब यही सगरा के लगे चलत हई, नहाई लिया बे सगरा में, आ यही धोती फैलाई दिया, झुराई जाए, तब वही लागे पहिर के जाबे। सगरा जंगले में रहा हुआ, केहू रहा वहा नाय, त कही ही आराम से अपन केहू देखबो न करे, अपन धोतियो झुराई जाए, अपन पहिर के चली जाए। त बहिनी गई, धोती निकाल के धई दिही किनारे पे, हाली गई सगरा में नहाती हई। तने बहिनी चट्टै अवसानी माई आई, अवन का धोती वोती लइके उड़ी गई। आही रे मोरी मैया, फटही चिटही रहबो कीस बेचारी के, उहो अवसानी मैया उड़ाई लइ गई। ए बहिनी, अवसानी मैया वैसे ना लइके गई रही ना भैया, अगवा सुना। हाँ जीजी सुनावा, बड़ी बढ़िया कहानी बा। हाँ, तब भुलाई गए रहन। तब बहिनी पहिले धोती धोई, धोई के वैसे आरी आरी किनारे किनारे वही पानी में हले हले फैलाई दिही कि झुराए। ओकरे बाद जब झुरात रही तब नहाई गई। तो जब फैलाई झुराए तय अवसानी माई उड़ाई लइ गई। नहाए वहाए के निमुखी कही अब तो धोतिया झुराइन गए हुए, चली पहिरी, तो देखै तो धोतिया ही नाय। अब तो देवरनिया बेचारी बड़ी परेशान, कहती बा अब काव करी, एक ठो फटही चिटही धोतिया रही, उहो निकाल के धोई दिहन, उहो गायब होई गए, अब हम कैसे जाबे? एतने बहिनी अवसानी मैया बुढ़िया का रूप लइके परकट भई। अब अपने हाथे में उ बढ़िया बढ़िया साड़ी गहना कुली लइके आई रही, कही लिया बच्चा एका पहिर लिया। तब देवरनिया कहत बा कि हे अम्मा, तू के हुआ और काहे क हमई ई सब दियती है? अवसानी मैया भेष बदले रही ने, बूढ़ा माई के रूप बनाए रही। कही बहिनी हम यही अरिया बगलिया के हुई और एका कुल अपने बिटिया के ताई धरे रहन, और हमार बिटिया बहुत दिन से बम्बई में बा, अउती नाई ने, लिया तू ही पहिर लिया। आय अच्छा भा जीजी, कम से कम अवसानी मैया मदद तो की। हाँ तो बहिनी बढ़िया बहुत कीमती हीरा मोती जड़ा रहा साड़ी में, साड़ी दीही, साड़ी पहिरी, गहना वहना, गले बंद, हार, नौलखा हार बहिनी, और छागल मागल, करधानी, अरे महका पौजिया, नथिया, बेदिया, कुल पूरा साज बाज से लइके आए रही। कुल दिहीन बेचारी पहिरिस, आ बढ़िया जैसे पहिरे के बाद ना रानी महारानी लागै लाग। ए बड़की जीजी बहुत अच्छा भवा। बहिनी जब कुल पहिरी ओढ़ी भई, तब वही लागे गई दुरदुरिया चबाए, आ यहरी अवसान मैया अंतर ध्यान होई गई। करे बाद बहिनी जब दुरदुरिया चबाए भई, तब वही लागे आई, तो कहिस कि जाई अब आज पहली बार दुरदुरिया चबाए के है, जाई बड़की जीजी के परसदवा दे आई। हाँ, मने जेठनियो का। हाँ बहिनी, जेठनियो जात रही दुरदुरिया चबाए, त कहियो ओका ना ले जाए दियत रही, लेकिन ओकर नियत सही रही बहिनी, तो गई दिए, गए उनके दुआरी तो गोहराइस जोर से, "जिज्जी, ए जिज्जी।" निकरी बहिनी झनझनात के। अब देखी बहिनी तो देख के चिन्हिन ना पावती है के हुए, कहती है बहिनी के हुआ? अरे जिज्जी, फटई फटई धोती में देखत रहिन, अब बढ़िया रानी महारानी खान गई रही बेचारी, तो का चिन्ह पावे? अब बहिनी चिन्ह ना पावत रही, तब बताई, कही कि हम तहार छोटकी देवरनिया न होई। अब बहिनी चिन्ही, तो अपन प्रसाद वरसाद दिहिस, अब प्रसाद वरसाद दे के चली आई। अब बहिनी जेठनिया देखा के एकदम देखती रह गई, एकदम मुंह उनके खुले के खुला रह गवा। जेठनिया तो चली आई अपने घरे अपन काम धंधा करे लाग, लेकिन बहिनी वह जब से देखिन वका वका गहना गुरिया, इतना महंगा महंगा साड़ी, तब से बहिनी उनके बिल्कुल चैन ही ना है। खन घर में हलती है, खन दुआरे निकलती है, एकदम बेचैन है बहिनी कि कब हम पूछी देवरनिया से कि कहाँ ई कुल पाइस। जीजी सोचत रही होइहैं कि एकरे खाए कटतइ नाई ना, अब कहाँ से एतना बढ़िया बढ़िया गहना बनवाइ लिहिस, साड़ी कहाँ से लइ लिहिस। बहिनी, इहै कुल सोच सोच एकदम मैं परेशान होइ गई। आखिर में बहिनी टहल बूत कुछ नाई करी, पहुँच गई देवरनिया घरे। गई वसे पूछे लागी, कही कि का रे छोटकी, तोरे घरे त खायो को नाई आटत, त कहाँ से एतना नीक नीक गहना वहना बनवाइ लेहे? अच्छा, आखिर में पहुँच गई जाए जाली है। हाँ, पूछे लागी तो देवरनिया तो बहिनी रही मन कइ साफ, आपन उ जैसे जैसे गई रही सगरप नहाइसि, धोती फैलाइसि, ओकरे बाद अवसान माई आई कुल दिहिन ही बूढ़ा माई के रूप बन के आपन कुल बेवरान वृत्तांत जेतना बा बहिनी बताइ दिहिस। बहिनी कुल सुन लिही, तब वही लागे सुनते भर में बहिनी एकदम उल्टे गोड़ भाग के चली आई अपने घरे। अच्छा, अब तो जेठनिया के बहुत जलन भय होए जिज्जी। का बहिनी एकदम परेशान होइ गई। आई बहिनी एकदम सोच सोच एकदम परेशान है कि गजब पाइ गए, गजब पाइ गए। बहिनी बीफे दुरदुरिया चबाए रहिन। बीफे बीता, सूख बीता, शनिचर बीता, इतवार बीता, सोमवार बीता, मंगर, बुध, फिर बीफे आवा। बीफे आवा बहिनी, तब फिर वनका बलउआ आवा, मने जेठनियो का, जेठनियो हर बिफैया के नेवती जाती रही, तब वहू बीफे क वनका नेवता मिला, दुरिया चबाए वाला। तब बहिनी काव किही जेठनियो, तब जवन सबसे फटही धोती रही वनके, तकिया वकिया में भरे रही बहिनी, वका निकारी एकदम गंदी गंदी, मैल मैल, फटही फटही, जवन फाटी रही बहिनी, वका फाड़ दिहिन बीच में कहूँ कहूँ। ई दशा देखा, देवरनिया के देखी दाखा। हाँ, तब बहिनी वह फटही फटही धोती पहिर के गई वही जंगले में और पहुँच गई वही सगरा पे। जैसे जैसे देवरनिया बताए रही, वैसे वैसे धोती निकार के, आपन फैलाए के, धोए के ओका फैलाई, ओकरे बाद नहाए लागी सगरा में। और इंतजार करत अहैं कि कब बूढ़ा माई आवे और कब सड़िया लइके आवे, गहना वहना हमका दिए, हम पहिरी, तब जाई दुरदुरिया चबाए। वही सगरा में हल्के लखत अहैं, 1 घंटा बीता, 2 घंटा बीता, 3 घंटा बीता, 4 घंटा बीता, 5 घंटा बीता, अब बूढ़ा माई अउतिन नाई है। तो जेठनियो बड़ी परेशान, अब सोचती है अब काव करी। कहती बा जेठनिया, का जानी कहाँ बुढ़िया मरी गई, ना आवती बाटे। बलिया ले, गरियवइ लागी है बूढ़ा माई का। का बहिनी वही पानी में हल्के उल्टा सीधा आपन बक्कती है। और फिर बहिनी दोपहर बीत गवा, दोपहर बीता संझौ होइ गए, अब अन्हियार हुए लाग, बूढ़ा माई अउबइ नाई किही, न वह दुरदुरिया चबाए जाए के पाई और न बूढ़ा माई आई। अरे जीजी गजब दशा भय। क्या भवा जीजी, बहुत बढ़िया भवा। ए बहिनी जेठनिया के तो हालत खराब होइ गए होए वही पानी में ले आले। का बाबा अवसान माई, जेकरे मन में छल कपट रहत है, ओकरे लगे थोड़ो देवी देवता आवत है। हाँ, उनके मन में पाप रहा, जब बक्सा भर के साड़ी धरे रहिन ही, तब वो देखावा कइ के गइन ही फटा फटा पहिर के, तो अवसान माई भलाई है। जीजी अगवा काऊ भागवा बतावा। हाँ, जवन धोतिया फैलाए रही बहिनी, उ धोतिया गायब होइ गए है। बहिनी धोतिया तो गायब होइ गए है, लेकिन बूढ़ा माई आई ना है धोतिया वोतिया लइके। बहिनी वैसे वही सगरा में हली रही वैसे बिना कपड़ा के, और धीरे धीरे फिर संझा भय, रात भय, जब अंधियार होइगा बहिनी तो सगरा मा से निकरी, आपन वही पाता वाता लपेट के आपन आई घरे पहुँची कौनो खान, आ पीटत अहैं दरवाजा। तो बेटा पतोह बहिनी सब खाए पी के वाला गवा रहे, और यह सोचत है सब कि रोज अम्मा दुरदुरिया चबा चली आवत रही, आज का जानी कहाँ रहि गई। इतने बूढ़ा पीटे लागी दरवाजा, "पतोहिया, हे पतोहिया, दरवाजवा खोल, दरवाजवा खोल।" जानती नहीं हो बहिनी कि पतोह जब दिन भर खटे रहथिन, तब थकी हारी जब बिछौना पे जाथिन, तो ओलरे के बाद उठे के नाय मन कहते। यह कहती बे अपने मने वनके बेटउआ से कि हे, जाता नाय, तोहार माई का जानी कहाँ घूम टहर के आवती है, अबहीं आधी रतिया के, जा खोला दरवाजा, हम जाबो अब ना। अरे मोरी माई रे, गजब दशा भय। हाँ, तो बूढ़ा कहती है कि अरे नाही पतोहिया, तही नहीं आओ, भैया का ना पठाए। अब काव करबे करे, बेचारो कपड़ा लत्ता पहिरे नाय रही। बहिनी पतोहिया उठी मारे गुस्सा में, आई खोलिस दरवाजा। तब तो बहिनी बूढ़ा के देख के जुड़ाई गए। कहती बे, "अरे अम्मा, ई का बाटे? धोती वोती निकाल के नवा फैशन का झारे है, तू पाता वाता पहिरे है।" तो बहिनी बूढ़ा बहुत जोर गुस्सानी पतोहिया का कि चुपाई मार और जाके धोती लइके आओ हमरी ताई। तब गए बहिनी पतोहिया धोती लइके आई, दीस बूढ़ा का पहिरी। दिन के बाद बहिनी कान पकड़ के ऐंठ लिही कि अब हम केहू के साथे छल कपट ना करबे। जान गई बहिनी कि हमरे मन में खोट रहा, तबे अवसानी मैया ना आइन हमरी ताई धोती वोती लइके। वही दिन से बहिनी अपने देवर देवरान का उनका पूरा पूरा जौन आधा हिस्सा रहा, हिस्सा दइ दिहिन, घर बांट के दइ दिहिन। दोनों जनी प्रेम से मिलजुल के रहै लागिन, होई गवा राजपाट। बोला बोला अवसान माई की।